बड़की जिज्जी, पनीर के सब्जिया बन गए? बन गए हो तो जल्दी से परोसो लाओ, खाई, बहुत महकत बा। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, रिसियान हो का? बोलत काहे नाई हो? बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, बहिर वहिर तो नाई होई गए हो? अरे मझिलकी जिज्जी, का बताई यार, बड़की जिज्जी खाना बनाए के पड़ी गए बा, मुंह बनाए के आपन फुलाए उलाए बैठ के बनावत हैं। अच्छा, ऐसन बात बा, तबे हम सोची काहे बड़की जिज्जी आज बोलत नाई, मुंह फुलाए चिपाई मार के बैठी हैं। अरे सुनी नाई है, आज सबेरे सबेरे बुढ़िया से बंटवारा के बात करत रही बड़की जिज्जी। अब लागत तो बंटवारा करा के रही है, अब लोग के नाई आराम के मिली, अब खाना बनाए के पड़ी अपनहू लोग के अब। अरे चुप रहबू, कहूँ बंटवारा टवारा नाई, अब्बे देखो हम बड़की जिज्जी के कैसन दही मक्खन लगा लगा मीठ मीठ बोल लियत है। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, हटो तो, थक गए हो, ला हम ही लगाई थी, गैस खतम होइ गो, चूल्ही बनावत बनावत थक गए हो, मुंह पे तोहरे पूरा पसीना आई गवा रे हमार बड़की जिज्जी। हटो हटो, जा थोड़ी सा तू आराम कर लो, बनाई देती सब्जिया हम। आई गो देरान जेठान दोनों जनी दूधे में पानी मिला मिला आई गो हमें फुसलावे। सुनन नाई तो दिजनी का बतुआत रहू, खाना भले बनावत रहन बैठ के यहाँ हम, कुल कनवा लगा सुनत रहन का चुगली बतुआत रहू। बंटवारा तो होई के आज रही, आवे दो आज संझा के बूढ़ा के खेतहानी में से। अरे बड़की जिज्जी ना गुस्सा, का तू झूठो परेशान होत हू? लाओ हटो हम बनाई देती, तहार मूड़ उड़ पिराए लाग हुई, जा तू सूतो, बनाई देती हम। अब लाग पसोर के दऊ देती, खाऊ लिहू, ठीक बा जिज्जी? बड़की जिज्जी जा, जा, जा। जहाँ हऊ ना मझिलकी जिज्जी, उही परी रहू, हम बताई देत हई। ई पनीरी सब्जी अपने पैसा से मंगा के हम बनाए हई, एमहन थोक हिस्सा उस्सा नाई लागी। जेका बनाए खाए के ते जा मंगा के बनाए खाए आपन, एमहन तुहुक नाई मिली। ज्यादा ना आओ तो मीठ मीठ बोले, सोचत हो कि दई दी मीठ मीठ बोलबू, भागी जाओ यहाँ से। देरान जेठान दोनों जनी ना बहुत होशियार बनत ही। तोहे लोग के होशियारी कमी नाई बा। अरे तोहे लोग से ज्यादा होशियार हम हई। आवे दो आज संझक बूढ़ा के, आवे दो आज, आज बंटवारा होई के रही।